दीदी बहिनी लोगन, हमरे ससुरारी में ननद सासु ना है तो हमार मजे में कटती बा। हम तो बहुते मजा, हमार चानी चानी है राजा। अपने मन के चाहे जब बनावा, चाहे जब खा, चाहे जब सुत्ता, चाहे जब उठा, चाहे जब बैठा, चाहे जब घूमा, अपने मकला चाहे जैसे। आ ससुई बहिनी जतना रहेनी न, ओतना जहरे के पुड़िया रहेनी, जहरे के गांठ रहेनी, एक एक बतिया चर्र पर्र बोलल करेनी, एकदम से जियरा उरा जल सुलगाला। ससुर रहा बहिनी कउनो बात ही ना, जब सासु ना रहे ससुर चाहे जैसे कनवा पकड़ के ऐंठ के घुमाए दे इधर उधर, चाहे जौन कराला। अरे बहिनी लोगन, हमरे माई केहन, हमरे माई केहन एक ठी बेचारी पतोह आइल रहली। अरे हमरे पगलिया के जौन बुढ़िया रहली, ओकर ससुई एतना ओकर साथ अथी करे, का बतइबे करी तोहर लोगन से। अरे हमार बहिनी लोगन, तबा हम अपने अम्मा से कह देहनी, अपने अम्मा से कह देहनी, हमार अम्मा जहाँ बियाह करे, हमरे सास ननद न रहे। अरे दीदी बहिनी लोगन, बेचारी एकदम पतरा त रहा, एकदम दिन भर फिरिंगी की नाहीं नाचल करे, नाचल करे, खटल करे, एक दाईं ओकर गोड़ भुइँ में ना रहा, एकदम चलल करे, चलल करे। अब बहिनी लोगन जाए झट से लक से घास काट लावे, दुई बोझ ले बाली छाँटि लावे, अकेले बाली छाँट के भैंसिन के कोयर ओयर कुली डारी दे। वो जौन बुढ़िया क ससुई जौन जहरे के पुड़िया हवे, वही बेचारी के बले 8-10 गोरू जियाए है, 8-10 भैंसी। अब बहिनी लोगन, बुढ़िया काजर, लिपस्टिक, टिकुली, बिंदी लगाए के, हप्पी उप्पी कटाए के, एकदम भर कलाई चूड़ी पहिन के घूमे ले, रंगावे ले। का हो हमार बड़की जिज्जी, राम राम। राम राम ललकी, राम राम। का हो हमार बड़की जिज्जी, का दीदी बहिनी लोगन से अकेला बतिवावत हियउ? बैठू ललकी, तहू के बतात है, जनती बाटी आजकल के बुढ़िया केतनी खराबी होइ गइल बाटी, एकदम जैसे किटकिटारी लागेनी बुढ़िए। हाँ हो हमार बड़की जिज्जी, बुढ़िए सही बतिया बोली देनी न, तबा किटकिटारी लागेनी। आ जनती हउ हमार बड़की जिज्जी, बुढ़ियन के जांगर पैर उख रह ना जालत, खाली मुँह ले रहा ला, बतिया ले रहा ले, तब चिल्लाइनी बुढ़िए। आ तब हो हमार बड़की जिज्जी, बुढ़िया जहरे के पुड़िया लागेनी। अरे देखो ललकी भतार काटी के, जैसे 80 साल के पुरनिया इहे लागती बा, पुरनिया की नाहीं बतियावती बा। इहे ललकी हम बतियावत बाटी हमरे गउवा में अथी मेहरारू के लीला दीदी बहिनी लोगन से। बहिनी ओकर ससुई जौन एतना चमक झलक के चलेला कि अब का बतइबे करी, देख के तो एकदम जियरा उयरा जरी जाला, हमरे जियरा में आग लगी जाले। अब बेचारी के हाथे में देखबू न चूड़ी मठिया, न बिंदी, न काजर, न टिकुली, बहुत फटाही लुगरी उगरी रही पहिनले। काहे हो हमार बड़की जिज्जी, उनका मर्दा कमा माई के ना देते का? वही मर्दा के भगवती माई उठा ले जाए, नारायणी माई ले जाए, का बतइबे करी, एकदम बकलोल हवे, एकदम बोका होके कुछ समझे में ना आवल, कैसे मेहरारू के देखी जाला। मेहरारू के का ओढ़े पहिने के लागला, मेहरारू पैसा कौड़ी दई जाला, कुछ ना, खाली बकलोलवा जाई सहरे गयल बा कमाए। आ जहाँ कमवा कराला ललकी, ओ ठेकेदारवा से, ठेकेदारवा से ओकर बापा बतिया लेल बा, ओ बकलोलवा के पैसा नहीं दिया, कुल पैसा के जिम्मेदार हम बाटी। तो के नारायणी माई उठा ले जाओ, कहियो पैसा के हिसाब किताब ना लेत, मंगबा जंगबा ना करत, कहल हमरे दादा के दे दिया, तो ओकर दादा कुल पैसा पर लेके गट्ठू होत बाटे, धय धय छोटकी बेटा के बनावत बाटे। सही कहती हो हमार बड़की जिज्जी, पता न कान काहे जितना बुढ़िया बुढ़वा रहन, ओई छोटके छोटके हे बेटवा के एतना मानन, एतना मानन, जैसे का तुम्हें बतइबे करी, वैसन देवी देवता के ना पूजत होइए। कि का पाई का अपने ओई छोटके बेटवा के बनाए के दई दे, ओई छोटके बेटवा गट्ठू कई दे। अगर जरूरत पड़ जाए तो हमार बड़की जिज्जी अपने बड़के बेटवा के किडनिया उडनिया बेच के देना ही है। जानती हो हमार बड़की जिज्जी, हमहू अपने घर के जेठे बड़ा है। अरे हमार बुढ़िया, हमार बड़की जिज्जी, का तू बतइबे करी, ऐसन बुढ़िया भगवान केहू के न दे। वैसे तो हमार बड़की जिज्जी बुढ़िया बा, वैसे हमार बुढ़िया बा, जैसे लगे हमरे झुनझुनवा के पापा के कत्तो से लइके आई बा, पैदा ना करे बा, हमरे झुनझुनवा के पापा के तनको मनबे ना करती। का हो हमार देवी जी, काहे तू कोपल हऊ आज, काहे कोपल लौकती हऊ आज, काहे रूपवा मुँह फुलाए बाटू अपन? देख बुढ़वा, ज्यादा बोले मत, ज्यादा बोले मत, नहीं तब जान ली है आजू। तोके कहले रहनी ने बाजार से चाट, चाउमीन, समोसा लावे के, का लेके वैले है, हाथ छुलावत चली अइले है। लगत है बुढ़वा तोर दिमाग काम ना करत बा अबे। अब तोर काम धंधा करे के मन ना कहत बा, ना तो अबे सबेरे से बर्तन मजाल है, ना झाड़ू बुहारा लगल बा, ना अबे अगना बटुरायल बा। ए मोटकी, अबहिन गुस्सा न कर, गुस्सा न कर, तनकी हमरो जियरा बा, तनकी हमहू घूमी टहरी लेई, अब्बे हम माज धोई देब, अब्बे कुली कमवा कई देबे। आ खानाओ हम बनाई देब, अपन कपड़ो उपड़ो धई दिया, उ कुल धोई देबे। हाँ तो बुढ़वा, जो अपन काम पे लगी जो अबे। आ खाना यार चटकार के बने के चाहिए, आज हमार चटकार चटकार खाए के मन कहत बा, पता न कानी काहे हमार जियरा मांगत बाए। अरे हमार बड़की जिज्जी, तू कैसे अपने ससुर से बात करत हो हमार बड़की जिज्जी? अगर हमार बड़की जिज्जी हम अपने बुढ़वा से कुछ कह देत, हमार बुढ़वा तो हमार जान मारी ना मार, लेकिन तू तो एकदम गरियान हो, तबो कुछ ना बोलने। हाँ त ललकी, ये देख फायदा बा ससुरे का, जब सासु ना रहती, ससुर रहे ना तब ठीक रहा, ससुर से चाहे जैसे कनवा मेट के काम करा लिया। आ काहे लजाई डेराई रे ललकी? खाई अपना मर्दा के कमाई, लजाई काहे? कहो हमार बड़की दीदी, तब तुहे कुछ ना करे के परत, घरा में बैठी बैठी करे लू का तू? इहा ललकी हमार काम बा, जब तक बुढ़वा काम करी तब तक बैठ के टीवी देखीला। आ अब्बे ललकी जब बुढ़वा हमार कमवा काय होई न त आई के हमार हथवा गोड़वा दबाई। सुत के एक आध 2 घंटा अपन हाथ गोड़ दबवाई ले तब जाए तनकी दीदी बहिनी लोगन से बतिकहिया करे। तब चली हो हमार बड़की जीजी, अब बिहान मिलब। तुहे त कौनो काम धंधा करे के ना बा, हम्मे त काम धंधा करे के परल बा, हमरे कुल घर काम धंधा परल बा करे के। का करी, हमारे नंदिया जनी अपन केची पेचा लइके आई बा, नेका पोटा इधर उधर कुल झुलावत रहा ना, कुल 20 दाई किचिर किचिर खायल करिए, बर्तन बर्तन कुल इधर उधर छितराई के धरे हैं, कुल माजे धोवे के बहिन परल बा। ठीक है ललकी, चल अब हमार हाथ गोड़ दबावे वाली टाइम हो गइल बा, बुढ़वा उते होई हाथ गोड़ दबावे हमार। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।